अरे बाप रे, कपड़ा धोत धोत तो थकाई लग गवा। सुबेरे क उठी है, कपड़ा धोवत है, एक्को आटत नाहीं पहिने के, और धोए लगत मार कपड़ा ही कपड़ा होइ जात है। सुलगा फूटे जाए, जतना ही कपड़ा रहत उतना ही नाहीं आटत। दखिनाही, ए दखिनाही, ए कहाँ बाहू बहिनी? अरे, ई त ललका जिज्जी क आवाज हुए, बड़ा सुबेरे सुबेरे ऊपर आए परिन हमरे यहाँ, का बात बा है? ए दखिनाही, दखिनाही। हाँ ललका जिज्जी, हे आ इधरिया है, कपड़ा फैलावत रहे, आवा इधरिया। अरे बहिनी, कब से तोहे बोलावत है और तू बोलते नाहीं हो, हम तो कहीं पटबे नाहीं की का घरवा में। ऐ कहाँ जाब हो ललका जिज्जी, सबेरे सबेरे कहाँ जाब, अपने घरवा न रहबे त। और बतावा ललका जिज्जी, कैसे सुबेरे सुबेरे ऊपर आए परू हमरे यहाँ, का बात बा है? अरे दखिनाही, बड़की जिज्जी त एकदम छुपा रुस्तम निकलिन रे, एकदम धोखेबाज निकल गइन। ऐ ऊ कैसे ललका जिज्जी? बड़की जिज्जी केहू चक्कर चलता का? बड़े जने के धोखा दे दिहिन, का बात बा है? अरे नाही बिलानू दखिनहा, बड़े जने के धोखा नाहीं दिहिन, धोखा हमें सबे के दिहिन। ऐ राम के मन बताव, केहू के ऊ गन्ना छिले के रहा, तब ललकी चल दखिनहिया चल लिया जात रहिन। और राम के मन बताव, खुदे आपन ऊ गन्ना काटिन, छोलवाए लिहिन, भोरे में ऊ काटे रहिन रे दखिनाही। और हवा सुने हैं कि पेरत हइन, एक्को आखर नाहीं बताइन कि हाँ ललकी तोन्नो आए छील लेहे गेड़ा ओड़ा, दखिनाही के लियाए आए, एक्को आखर नाहीं कहिन। थोरे ललका जिज्जी। ऐ हाँ रे दखिनाही, बड़की जिज्जी ऊख पेरत हइन। हमार बेटउआ ग रहा कलुआ, वही देख के आई है, कहेस, "मम्मी, बड़की मम्मी ऊख पेरत हइन आपन।" अउ बतावा, एक्को दाईं नाहीं कहिन कि हाँ ललकी आए, तुन्हन गेड़वा ओड़वा छोल लेहे, एक आध लोटा रसई ले लेहे, एक्को दइया नाहीं कहिन। तोहे कहिन का? हमके तो नाहीं कहिन, ई नाते हम आए पूछे। ऐ नाही ललका जिज्जी, हमहू तो कुछो नाहीं कहिन है। हम तो सबेरे के उठी है, कपड़ा लत्ता धोवे में बिजी बाही। हमके तबहीं पता चला है जब तू बताओ कि बड़की जिज्जी गन्ना पेरे हैं। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी दूसरे के गन्ना छीले जात रहिन, 10-10 20-20 ठे ऊख, वही में काट काट के भर लेत रहिन। उहे सोचत रही हुई कि इन्हन के बोलाओ तो उन्हों भर लेही, लेकिन हम तो नाहीं चोट्टिन हइन उनकरे नैया, जितना वो चोट्टिन बाहिन। तबे उनकरे अटबे नाहीं करते, ऐसे जब होत है तब चरौहे पचरौहे में उनका जीव रहत है। त ए दखिनाही, हमने के बोलाइन नाहीं, जौने हुसियारी मारिन कि हमने का जने उठाइन ले जाए उनकर उखिया, त ऐसन कर चली हमने रस ले ली, पेरत हइन, का देही ने, जाबे त देबे करही। थोरे ललका जिज्जी, चलब त बड़की जिज्जी रसवा देही। ऐ तब का न बहिनी, न देही त सखी सहेला के बात उठाए के उनके लज्जित करबे कि हम सब सखी सहेला है, कौने दिने कामे अबू एक लोटा रसो के। ए ललका जिज्जी, अब हाँ हमार बुढ़िया जो सुने पाए ना त हमही उल्टे ताना मेहना मारे, कहे कि हमेशा जिज्जी जिज्जी करे रहत है, हवा जिज्जी पेर नाई उखिया, एको आखर नाई बोलाइन कि हाँ आओ गेड़वा छोल लूहू, रसवा ले लूहू। अरे मोर जिज्जी, अब हमरे बुढ़िया के पता चले तो हमही के बिन्नई लगे बर्रैयन की नैया। हमरे सबे कुछो रहत है तो पहुँच जइही। या बाद में हमें सबे कही, अरे हमें बताए नाई, गाँड़ मुँह फुलावे लागत ही ललका जिज्जी। और अपना देखा, धीरे से उखिया पेर लिहिन, पतौ नाई चला। अगर लड़कन न देखे होते, न बताए होते, तो वो ना हम सबे जान पाई। धीरे से पेर के गुड़ सुड़ बनाए के घरे में भीतर आई लेतिन। हाँ रे दखिनाही, बतिया तो सही कहत है। तो चल अच्छा, ऐसन का बाल्टी ले ली, चली हमने रसवा ले ली, उनसे मांग ली। चला, एक आध बाल्टी हुए तो हमहू के लेते आओ और तोहू ले ले, चला। के घरे जाए बाल्टी आने, अब तोहरे यहाँ आई ही, तो चला दोनों जने इधरे से इधरे चली, निकल चली। ठीक बा ललका जिज्जी, रह जाता, रह जा, बाल्टी लियावत है तब चलत है। बहुत होशियारी जौन मारे हैं ने, ना उखिया तो कम से कम रसवा ही दे। हाँ, चल, चल, चल दखिनाही। लेकिन एक बात बा ललका जिज्जी, हमही सब एक बाल्टी लेके जात देखही तो उनकरे हार्ट अटैक आ जाए बड़की जिज्जी के। हाँ तो चल पहले वहीं देखी का आवत, हार्ट अटैक आवत का आवत, मजा आए। चल तो, ए हो। ई तो बड़ा रस निकलत है। एक उखी में हमें लगत है एक आध लोटा रस निकलत है, ऐसे कम से नाहीं निकलत है। हाँ, मजे के रस हो जाता, भेली मजे के बनाओ। जना दखिनहिया ललकी के नाहीं बोलाए, नाहीं तो आधा उखिया तो नहीं हुई गैंडवा में चुराई ले जातिन। हाँ भैया, देखत है, एक गन्ना में हमरे लगत एक आध लोटा रस निकलत है, तो कितना होते, 1-2 किलो तो जरूरे गुड़ नून चुराई ले जातिन समझे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे रे मोरी माई, शैतान के नाम लिया, शैतान हाजिर हुई है। अरे दादा रे दादा, अब का होए? अब तो इन्हन कहीं हम बोलबे नहीं, खूब चोरी चोरी पेरत हो। अरे बाप रे बाप, इन्हन दोनों दलिद्रनिये कहाँ से सूंघत सूंघत पहुँच गईन। अरे बपई रे बपई, अब का होए? अब तो इन्हन हमें ताना मेहरा मरही और रसौ लेके जइही। बाप रे बाप। जिससे डरते थे वही बात हो गई। टुरु रु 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 रु। भैया अरे, हमरे गाना तो नाहीं आवत, तोहरे सबे का आवत हो तो कमेंट में बताई दिहे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, तू तो एकदम छुपा रुस्तम निकल गयू हो। अकेले अकेले गन्नवा काट के छील के पेरी रही हो, हैं? एक्को आखर बताऊ ना कि हाँ ललका दखिनहा का कैसे? अरे ललकी दखिनहिया, तोनन कब आए रे? अच्छा अच्छा, आओ बैठ बैठ बैठ, आई है तोनन तो बैठ। ऐसन हो ना, हमरे चुलबुलवा के पापा कहन कि लाइटिया कट गया सुबेरवा, तो यही के नाते भोरवा में कटवाए हैं, कटवाए के तो उहे पेरे लगे हैं और मौका ना मिला कि तोहू से बुला ली बहिनी हरी। अच्छा तो ठीक बा बड़की जिज्जी, नाय मौका मिला नाय बुलाओ, कौनो बात नाय। तो हमें सबे के एक एक लोटा रसवा दे दे, सलोनी बनाए है, सलोनी के साथे पियब। का? ऐ का कहे ललकी? रस लेवे आई है तुन्हन? हम कही आई है वैसे मिले जुले हाल चाल पूछे। अरे बाप रे बाप, तू सब रस आने आई हो बहिनी हरी? और का बड़की जिज्जी, और का तोहार शकल देखे आई है, अपन शकल देखावे आई है? हैं? चला रसवा दे, चली हमें से बहुत काम बा घरे। अरे रे मोरे माई, इन्हन तो बल्टा ले ले आए हैं दोनों मिली रे दादा रे दादा। बतावा, एक एक बल्टी में 5-5 लीटर आए रस। इन्हन तो कुल हमार रसवा ले चली जाई, हम बनाओ का गुड़वा? कुछ तो हमें जुगाड़ लगावे पड़े, नाहीं तो बहिनी कुल हमार रस इन्हन ले चली जाई। इतना मेहनत के हम पेरत ही सुबेरे से। ए ललकी, ऐसा ना ना, हमरे उखिया में बड़ा कचरा रहा, गंदा मारे हागी मारे रहन कुल, त ऐसा ना हो ई रसवा पिए ला नाई बाटे। हाँ, त ऐसन करे रहाई दे जा तू ना, भेली बनाओ, त एक एक भेली खाए ले जाओ। देखत है दखिनही, देख बड़की जिज्जी कितना होशियारी मारे हिन, रसवा पिए ला नाई बा और गुड़वा इनके खाए ला बा। आई देख, बड़ी होशियारी मार रही हिन। हाँ ललका जिज्जी, बड़की जिज्जी एकदमै चालाक बाहिन, त ऐसन करे बिना लेहे चलू जिन यसे। हाँ हो। ए बड़की जिज्जी, कौनो बात नाई बा, चल जाए, हम सब पी लेबे, हमें सब कौनो दिक्कत नाई बा। त हम दे दे एक एक लोटा, चली बड़ा काम बा घर मा, दे दे बड़की जिज्जी। अरे बाप रे, अब इन्हन पीछा ना छोड़ी, देवे परबे करे। अरे मोरे माई, दे दे बहिनी। तो ठीक बा बहिनी, हरी हई रोप ले जा बारी बारी से एक एक लोटा, ज्यादा मत ले जाओ ने, बनवरिया आए त हम चार बात सुनाए। ठीक बा, भर लाई एक एक लोटा। ऐ का हंसत है रे तोनन दोनों मिली, भतार काटो लोगी, हम ये परेशान है सुबेरे से, ते ये सभी आए हैं दांत निपोरे हैं। उहे हंसत है बड़की जिज्जी, तू कितना चालाक बाऊ, कितना होशियारी मारा तू, आखिर रसवा हते हमने लेवे आए गे हैं। हाँ बड़की जिज्जी, ना उखिया सही तो कम से कम रसवा ही सही। तो दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। अगर हमारे चैनल पे भैया बाबू आप लोग नए हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी।